यार बिल्लू, मैकेनिक हम हन तो बहुत फेमस, लेकिन हमरे समझ में नहीं आ रहा इमा का दिक्कत है। 2 दिन से परेशान हन, लेकिन का करे, 500 रुपया इनसे हम रात कैसे ले आवे? एक और कोनो आ जाए बकरा, बस समझो दिन भरे के हमार दिहाड़ी निकल जाई। ई गाड़ी में पता नहीं का होइ गवा है, स्टार्ट हो जाती, आगे नहीं बढ़त है। कोई मैकेनिक मिले, दिखाई दी कहूँ। हाँ, हाँ, रोको, रोको। ये खड़ी करो, हम अबे देखे। सुनिहो तो। अरे बताओ ना बिल्लू मैकेनिक, सब जानत है गाड़ी में का दिक्कत है। बात तो सुनिहो। अरे हम सही कह के भेज दे रहे हैं, तुम ये रुको यार। अरे इधर बैठो। सुनिहो तो। अरे तुम यहाँ बैठो, चले बैठो, इधर बैठो, अबे हम गाड़ी तो, सुनिहो तो। अबे है बता रहे हैं का दिक्कत है। यार खड़ी तो करा ले, में पता नहीं चल रहा का दिक्कत है। ए सुनो, ये बताओ इमा का दिक्कत है। अत्ती देर से हाँक देन तो नहीं सुनने रहो। अब का दिक्कत बताओ इमा का? दिक्कत में जो है, स्टार्ट गाड़ी हो जाती, ये आगे नहीं बढ़ती है। अच्छा, अच्छा, अब है ये आगे दौरी, पीछे दौरी, इका अबे हेलीकॉप्टर बनाए दे रहे हैं हम। हाँ, जल्दी ठीक करो। बैठो इधर तुम। चलो, स्टार्ट होइ गए। ले भैया, आओ यहाँ देखो भाई, ये दे स्टार्ट होइ गई आ रही। अरे, स्टार्ट तो पहले हो जा रहा, मगर आगे नहीं बढ़त रहा है। अब ये आगे बढ़ी, पीछे बढ़ी यार, दौरी। तुम जो है चला के तो आओ जाए पहले। हाँ, लाओ देखी। स्टार्ट कराओ। हाँ, ले, स्टार्ट हो गए। गियर लगाओ, गियर। हाँ, लगाएंगे। आगे बढ़ाओ। आगे बढ़ाई। अरे, अरे, रुको, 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 रुको। यू कहाँ चला गवा? तू तो मरी गवा जाके। हाँ, जल्दी दुकान उकान बंद करो, भागो यहाँ से। बिल्लू भैया। हाँ सेठ जी, बताओ, का एमा चेक करे के है? अब है गाड़ी बनाए दे रहे हैं तुम्हारे। एमा चेक नहीं करे के है, का बदले के है? का है कि यार, सब गाड़ी कंडीशन तो बढ़िया है कि पार्ट काहे चेंज कराए दे रहे हो? अरे, के पार्ट चेंज करावा के, ये चोरी करी है। ये चोरी करी है गाड़ी? हाँ। अच्छा, अच्छा, तो ऐसा करो, तुम कल ले जावे कि हाँ, गाड़ी हम पूरी का बदल देबे। और नीचे से टायर, ये जो है, सब मेटिका सब बदल दियो है। ऐसा बदलब कि कोई जान नहीं पाई गाड़ी की की आए। हाँ, यू काम बढ़िया करो, जो सीट वीट सब बदल दियो। हाँ, हाँ, तुम जाओ, जाओ, घरे जाओ, कल ले जावे कि हाँ। हाँ, कल कितने बजे आई? कल भाई 10 बजे आओ, 10 बजे। हाँ, बदल दियो। पैसा कितने रुपया ले हो? अरे, फिर कल बतइबे, कै रुपया लेबे, अरे, जाओ। बताए देओ। कम से कम 5000 रुपया परी है। अरे, 5000 को कम ले लियो। अरे, तू 5000 दे दो, पूरी गाड़ी में नई कइ दिया भाई। ठीक है, अच्छे से बदले, हम जा रहे हैं फिर। ठीक, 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 जाओ, जाओ। ठीक। इका ला तुरंते दुकान के अंदर करे ना, कोनो जान जाई तो हमार दुकान बंद होइ जाई। चोरी के गाड़ी है, इमा कम से कम बढ़िया पैसा खींचा, पूरी जो है हमार महीना भर खर्चा इमे निकली, ऐसा इका बना दिया भाई। चलो फिर लाओ इका सुधारे, आज यह में पूरा दिन लाग जाई। गाड़ी के कंडीशन तो बहुत बढ़िया है, तनुक दिमाग अगर बिल्लू मैकेनिक लगाओ तुम, तो तुम्हारा महीना भर खर्चा बन जाए, कम से कम 20-25 हजार रुपए की बिक जाए। और इनका चोदो को यहाँ कबाड़ वाली गाड़ी हम पकड़ाए दे, या वाली ज्यादा बोली है तो इनका दरोगा से कह के थाने खिंचवा दे भाई, हमारी का उखाड़ पी है। इनका यह गाड़ी हम दे दिया भाई, जब आई है कह दे, "अब लो पूरे पार्ट चेंज कर देन।" यह महा कबाड़ गाड़ी आए, खड़ीन रहत रहा हमरे पास, ई आवे इनका पकड़ाए दे, ले जाके पट्टी खाए, और वह गाड़ी हम हाथ साफ कर दे, जानो कि उका बेच दे भाई। चलो ठीक है, आवे तो इनका यह दे दे। अरे बिल्लू भैया, आ गयो तुम यार। हाँ, वह गाड़ी बदल दियो। हाँ, पूरी गाड़ी तुम्हार चेंज कर देन। अरे दिखाई नहीं देता, कहाँ है? अरे उका ओढ़ाए खड़ी करे, चोरी के रहा है नहीं। हाँ, हाँ। लाओ रुपया लाओ, 5000 रुपया। अरे गाड़ी तो दिखाओ पहले। अरे रुपया लाओ पहले ना, हुआँ कहियो कि या ना है, जब चेंज कर देन तुमका, लाओ पैसा दो। गाड़ी चला के देख लेतन, कहूँ चलत वलत है कि नहीं है। हमसे कानून ही ना करो, जितना कह रहे हो उतना हम कह देन। पैसा लाओ इधर। लेओ, पैसा लेओ। तू कम ले ले यार, तुमरे पुराने गाहकी हन हम। ठीक, ठीक भैया, आओ गाड़ी देखो भाई। यहाँ है का? यह गाड़ी आए, आओ उठाओ। दुल्हन बनाए दिए। अरे यार, चोरी के यार कोई देख ना पावे, के लिए। नहीं, सही करे हो भैया, छुपा के रखे रहो। यार, हम तो हीरो करी गाड़ी दे रहे हैं, तुम तो सुजुकी बना दिए यार, क्या? ये साला पहचान गवा का? देखे, वैसा पार्ट चेंज करे हैं, तुमहू नहीं पहचान पाओ गाड़ी। अरे, चलत वलत है यार। नहीं यार, स्टार्ट, स्टार्ट करी का? रुको, रुको, हियाँ ना स्टार्ट करो, हियाँ से नहीं, जल्दी घर खींच ले जाओ, ना कहूँ पुलिस उलिस आ गई तो लफड़े में फंस जेबे हमहू। अरे, बदल गया, अब कहाँ पुलिस आई है यार? हाँ, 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 घरे ले जाओ, अपने का पैदल खींच ले जाओ। चलो, उतारो, उतारो जल्दी। अरे, का चलावल ले जाओ यार। अरे, पैदल ले जाओ, जल्दी ले जाओ घरे। ला यार, स्टार्ट करी का? तुम मनिहो नहीं। यार, ये स्टार्ट नहीं होइ रही है। हम पार्ट चेंज करके गारंटी ले रहन, स्टॉक वर्क नहीं ले रहन। और ज्यादा हमसे कानूनी करियो तो बुलाए, 100 नंबर बुलाए। अब है का, दरोगा को बुलाए, तुमका खिंचवाए दे अंदर। अरे, यूं ना करो यार। जल्दी पैदल ले जाओ, पैदल ले जाओ ना, पुलिस बुला ले, बबे बता दे चोरी की गाड़ी आए। अरे, तुमरे हुआँ अब ना लेके गाड़ी, तुम्हारा जल्दी ले जाओ, इधर ले जाओ, इधर ले जाओ। का बताई, गाड़ी नहीं स्टार्ट होइ रही, हालत खराब होइ के हमरी पैदल खैंचत खैंचत। आज तो हमरी दिमाग खराब होइ गवा एका खैंचत खैंचत। अरे, लागत है कि गाड़ी खराब होए और बिल्लू मैकेनिक के होते हुए दूसरे मैकेनिक तिर गाड़ी बनवावे, यू हमसे देखा देखा नहीं जाई। अब है इनकी गाड़ी खैंच ले है हमारे हैं। हटो, हटो, गाड़ी छोड़ो, गाड़ी छोड़ो। अरे भैया, सुनिहो। अरे गाड़ी छोड़ियो। बात तो सुनिहो हमरे। अरे भैया, सुनिहो हमरे बात। अरे रुको, अबे बनाए दे रहे हैं। सुनिहो, अरे रुको, सुनो। अरे सुनिहो भैया। अब है तुम्हारी गाड़ी हम बनाए दे रहे हैं, रुको। अरे भैया, सुनिहो मेरी बात, सुनिहो। अब तुमका परेशान होए जरूरत ना है, बिल्लू मैकेनिक पास आ गए हो, तुम्हारी गाड़ी अबे तुरंत ठीक करके दे रहे हैं। अरे बिल्लू मैकेनिक, बात तो सुनिहो मेरी। भाई दूर हटो ना, लाग जाए पिलास उलास तो लेके बैठे हो तो चुटा जियो। तुम इधर कुर्सी पे बैठो, अबे तुम्हारी गाड़ी हम सही करके दे रहे हैं। हटो दूर, चलो। पता नहीं कौन पागल सीढ़ी मैकेनिक के चक्कर में पड़ गया है, नहीं साला हमरी बातें नहीं सुन रहा है। जब तक हम काम कर रहे हैं, चुप्पे बैठे हो ना, पिलास मारा फेंका दो, खोपड़ी उपड़ी फूट जाई। पूरी गाड़ी ये दे खड़बड़ा रही है, सीटों ये दे हालत है, ये दे आगम शीशे ही नहीं है, सब अबे सही करे दे रहे। ये दे में पैडल ही नहीं लाग। सब ये तो खड़बड़ा रही है गाड़ी। ये टायर वाला बोल्ट का भा, टायर खोले जा रहा है। टायर में हवा तो ठीक है, ये दे स्टैंड बताओ टूट है, या दैया स्टैंड ठीक है। साला दिमाग लगा रहे, इमा कोई कमी मिल नहीं रही, का दिक्कत है इमा? चलो ठीक है, तब वो कह जावे बन गए गाड़ी, 2000 रुपया निकालो चुप्पे से। ए, आओ गाड़ी ये दे तुम्हारा बन गए, ले। देखो ठीक बनी। बन गया गाड़ी? हाँ, तुम्हारा गाड़ी बिल्कुल जो है नई कइ देन, क्लच प्लेटे डारे हैं, गियर बक्सा बदले हैं, पूरे इंजन के सर्विस करे हैं, कहो सही टाइम पे आ गए हो, ना तुम्हारा गाड़ी जो है सीज हो जाती। ठीक है? यार, ये सब हम तुमसे कह रहे नहीं, उससे सही करे का तुमसे? अरे, तो जब दिक्कत रहा गाड़ी में तो सही ना करे, तो बाद में हमका बताइयो कि ये गाड़ी में यह दिक्कत हुआ, दिक्कत है। तुमका पता रहा गाड़ी में का दिक्कत है? हाँ, और का, सब सही कइ देन, जितनी दिक्कतें रहा है। सही है क्या? हाँ। तो गाड़ी स्टार्ट करके दिखाओ। स्टार्ट करे? हाँ। अब है स्टार्ट कर दी। अरे, ये की यार, किक तुम्हें मारो, कैसे या किक है यार? नहीं, मैकेनिक बहुत बढ़िया, तुम्हें मारो किक। ले यार, तुम स्टार्ट करो, हम हम नहीं स्टार्ट करो, स्टार्ट करके दिखाओ हमका। अरे, तुम रुको भाई, तुमका हम बताएं। पहले मैं जो पैसा लागा है, पैसा दो, 2000 रुपया निकालो, पैसा दो। पैसा हम तबहें देबे जब गाड़ी स्टार्ट होई। ले पकड़ो रिंच, जो भाई स्टार्ट करके दे रहे हैं। के हो यार, ये स्टार्ट काहे नहीं होई रही? मैकेनिक तुम आओ कि हम आनी हो बताओ, और तुम बनाए का हो इमा? हैं? अब बताइए मैं का दिक्कत है? ला पहले रिंच चलाओ हमका इधर, बताओ का दिक्कत है? तुमका पता है गाड़ी के पेट्रोल खत्म हो गया, तौन हम गाड़ी खींचल ले जा रहे रहन, और कोई दिक्कत ही नहीं रहे। तो हम कुछ नहीं जाने, जौन इमा मेहनत लाग है, उके 2000 रुपया दो, पेट्रोल डराइ के चलाओ जाएगी यहाँ। काहे के 2000 रुपया? इमा खाली पेट्रोल की दिक्कत रहा है और हम खुदे पेट्रोल डलवा रहे, तुमसे को कह रहा बनावे क्या? तो 2000 नहीं तो 500 तो देबे करो, हमें मेहनत है। हम 1 रुपया ना देबे तुमका यार, हटो ना, मार देबे किल्ला बहन। मारब रिंच, तुम्हार खोपड़ी फूट जाए, पट्टी बंधवइयो जी डॉक्टर तिर 2000 रुपया ली, तो 500 रुपया हियाँ देहो कि डॉक्टर तिर जी हो? मारे रिंच, मारे। अरे, रुको। पैसा देहो कि मार दे, मार दे। इधर लो, इधर लो 500 रुपया। हाँ, अब उठाओ गाड़ी, निकल लो यहाँ से। आज ये बात दिखाई ना देहो साले, नहीं के पूरी मेहनत खराब कर देहो। मारब रिंच फेंका तो टांगे टूट जी हैं। चले जाओ यहाँ से ने। इका डरा धमका के दे 500 रुपया, इनसे लूट लेना। हमार तो काम बने न जाती है। मार डर से बिल्लू मैकेनिक बहुत हरामी है। ई बेटा, आज तो हमका चूना लगा देन। कोई दिन फंस जाए हमरे चक्कर में है, तो जिंदगी भर याद रखिहैं, जान ले। बिल्लू मैकेनिक हमरा ऐसे ही थोड़ो नाम है, रोज कोई ना कोई बकरा आवत है, ओका लूट लेते हैं, डराए धमका के यहाँ पैसा जो है बना लेते हैं। आज कोई नहीं का? अरे बिल्लू भैया। अरे तुम? अरे, पहचाने हमका? तुम तो वह आओ जौन गाड़ी चोरी के लाए हो। हाँ, हाँ, हम वह हन। अच्छा, का बात भैया? यार, थोड़ा दिक्कत आ गई है। का? तुम गाड़ी बना ले, चरपहिया? कार बनावे? हाँ। हम हेलीकॉप्टर बना ली, दिया जाए, तुम सुनाओ हमार कहानी। हाँ, बताओ का? जब हेलीकॉप्टर उड़त रहे, ऊ साला पंचर होइगा उड़त टाइम। हम ऊपर चढ़ के जहाज उड़ते में यहाँ पंचर बनाए दे रहन, उतर आए रहन। हाँ, हम बहुत बड़े मैकेनिक हैं, हम सब चीज सही कइ ली। चलो, कहाँ है गाड़ी, ले आओ फिर। यार, घर पर गाड़ी खड़ी है। घर पर हम नहीं जेबे, इतने बड़े मैकेनिक हैं, घर पर जो है फीस हमार ज्यादा है। अरे, जत्ती फीस मांगो तो देबे यार, हुआँ हम। 2000 रुपया लेबे। अरे, 2000 देबे, चले यार, बनाए दो, चले, बहुत दिक्कत होता आवा जाए। चलो, तुम घरे पहुँचो, हम अपनी गाड़ी से आ रहे हैं। हाँ, जल्दी आओ, ठीक है? ठीक, ठीक, चलो। ठीक, हम जा रहे हैं। ठीक। अबे चेला, दुकान देखे रहे हो, अभी तक मोटरसाइकिल बनाए थे, उमा कम प्रॉफिट रहा है। आज जाए के यहाँ कार सही करब, कम से कम 10-20 हजार रुपया बिल बनाए इनके। बता दे, इमा सारी गड़बड़ी है, इंजन खराब है। अरे भैया, आ गयो, चलो। हाँ, बताओ, कहाँ गाड़ी खड़ी है? अरे, गाड़ी अंदर खड़ी है। अंदर खड़ी रखा दो। नहीं, अंदर सही है यार, बाहर कोई हरामीपना कइ दे गाड़ी से। हम बहुत दूर दूर तक गए हैं गाड़ी बनावे, हमारा नाम ऐसे थोड़ो है बिल्लू मैकेनिक। हाँ। बहुत दूर दूर तक फेमस है ना। अरे, तुम्हरा नाम सुने रहे, तभे तो तुम्हरे पास हम गए रहन तुमका बुलावे। हाँ, कहाँ यार गाड़ी खड़ी है, दिखाई नहीं रही। ए, रुक जाओ, अबहिन तुमका दिखाए रहन गाड़ी। ले आए रहन गाड़ी, आए। जाओ, जाओ। हाँ भैया, कहाँ गाड़ी है? अरे, ये दे गाड़ी है, इके दोनों जो है टायर जो है चेंज करे के हैं। यो कौन तुम्हारा हरामीपना है, मजाक कर रहे हो? है, तुम जहाज बना लेते तो यहू इमा पहिया चेंज कर दे की। जहाजन करी तो बहुत पहिया तुम चेंज करे हो। अरे तो गाड़ी वाड़ी के हम मैकेनिक हैं, जहाज वहाज, ये खिलौना कौन मैकेनिक हमका बता दिए हो? तो खिलौना तो गाड़ी आए, इमा क पहिया चेंज करो। यार भैया, मजाक ना करो, कहूँ गाड़ी बनावे के हो तो बताओ, खिलौना ले जाओ। या गाड़ी तो है, इके दोनों पहिया चेंज करो। यू मजाक कर रहे हो? तुमका पूरे दिन की जो है मंजूरी हमका देक पड़ी 1000 रुपया। तुमका पूरे दिन की मंजूरी, ये झोला अरे, अरे, रखो। अरे, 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 रिंच उंच काहे छीन लेव? इका गाड़ी तुमका बनावे के पड़ी है, हियाँ तबे जाए देबे, न लगा दे चोरी, तुमका देवाए देबे जो है 2000 रुपया दिहाड़ी तुम्हरी, हियाँ बनी है। अरे भैया, यू कहाँ बना गाड़ी बनाओ की? ये पकड़ो, इका गाड़ी बनाओ। गाड़ी के इका बनाओ, दोनों पहिया लगाओ, न हियाँ तुमका लड़ो, पटक पटक मारा, तुमका मैकेनिक गिरी सारी निकाल दे अब। अरे भैया, हमका माफ कर दो, पहिया ही में हम कहाँ लगाए बे? ऐस करो, हमका झोरा रिंच दे दो, एको पैसा तुम ना दे, हम चले जेबे। भाग साले, झोला रिंच अबहिन दे हैं तुमका, भाग यहाँ से निकल। अरे भैया, दे दो, दे दो भैया। तुमका रिंच झोला हाँ भैया, रिंच दे दो, रिंच। अरे दादा, अरे दादा, भैया छोड़ दो, चले जेबे। चल। अरे। तो भैया, जो पिछली वीडियो पे यहाँ सब लोग कमेंट भैया लोग करिन, उनके नाम पढ़े दे रहे हैं। ठीक। जो लोग बार बार कमेंट करते हैं, वीडियो के यहाँ अच्छे से ना लाइक और शेयर करते हैं, उनके नाम पढ़े जा रहे हैं, ठीक है? ठीक। मैं सबसे पहला कमेंट आवा है राम कृपाल भार्गव केरा, भैया लिखत हैं, भाई वीडियो बहुत अच्छी लगी। पड़ोसी और पट्टीदार इतने जलनखोर होते हैं कि कर्ज लेकर बराबरी तो कर लेते हैं, लेकिन बाद में कर्जा नहीं चुका पाते हैं, तो उनका भी यही हाल होता है जैसे तुम्हारे पट्टीदार की। आर के भार्गव, इंदिरा नगर, लखनऊ से। अच्छा, अच्छा, आर के भार्गव भैया, बिल्कुल सही बात कहे ना, वीडियो के यहाँ इतना लाइक शेयर करत रहो। अगला कमेंट आवा है, लिखे हैं कि माशाल्लाह, बहुत ही अच्छी वीडियो बनाते हैं अजीज भाई, जो जियो सलामत रहो। मैं लखनऊ से मौलाना अदनान अली। मौलाना अदनान अली भाई केरा जो है बहुत दिल से शुक्रिया। मौलाना साहब का बहुत बहुत शुक्रिया, ये इतना आप लोग प्यार और सपोर्ट करत रहो, हम लोग बढ़िया से बढ़िया वीडियो बनावत रहबे। अगला वीडियो, कमेंट है, लिखते हैं, भैया बहुत ही बढ़िया वीडियो लगता है, यही मन करता है कि पूरा दिन रात आपके ही वीडियो देखता रहूं। सुधीर कुमार। अच्छा, सुधीर कुमार। लेकिन सुधीर कुमार भैया कहाँ देख रहे हैं, you comment नहीं करें, खाली कमेंट चलो, अगली दाईं कह दे हैं। ठीक, अगली बार कमेंट करो जरूर, ठीक। अगला कमेंट है, लिखते हैं, आपकी वीडियो ने सही संदेश दिया है कि किसी से बराबरी नहीं करना चाहिए, बल्कि कमाने की बराबरी करना चाहिए। जय भीम भाइयों, ये हैं संजय कुमार भैया। संजय कुमार भैया कह रहे हैं, जय भीम। तो भैया, अगला कमेंट एक और आवा है, ये लिखते हैं, राजेश कुमार इनका नाम है, चहलारी घाट से देख रहे हैं। अच्छा। लिखते हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है। अच्छा। तो राजेश कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद। चहलारी घाट अब जितना आदमी है, सब लोग जो है, कहो राजेश कुमार भैया, सबसे सपोर्ट कराओ, ठीक है। हमारा यूट्यूब चैनल जो है फंजुअल टीम, ओका सब्सक्राइब कराओ सबसे, ये वीडियो के यहाँ लाइक करके शेयर कर दो। जिनका कमेंट नहीं पढ़ा गवा, अगले वीडियो में पढ़ा जाए और एक प्यारा से कमेंट जरूर कर दो। वीडियो पे हम बढ़िया से कमेंट कर दो, ठीक है।